कंफ्यूजन, कंफ्यूजन, बस बहिनी भैया लोग, कंफ्यूजन। हमरे दिमगवा में कंफ्यूजन आपन जगह बनाई ली बाटे। हाँ बहिनी लोग, भैया लोग, हैरान बाटेन, एकदम परेशान बाटेन। ई बुढ़िया आज एतना चेंज कैसे होइ गई, एतना कैसे बदल गई? आज से पहिले तो ऐसन कबौ न किहे रही। हमहू गरियावत रही, मुनी राम दहिजरू के पूत, चुनी राम के बेटवा, एतना गारी दियत रही, एतना गारी दियत रही कि का बताई अब केतना गारी दियत रही। वैसे दो चार दिन में पता चल जाई हमार बूढ़ा सही बोलत हई या नाटक किहे हई। अगर नाटक किया होइहैं बहिनी लोग, भैया लोग, तो उनके लिए ई बहुत बड़ा सजा बने वाला बाटे। उनके ऊपर ना हमें आसमान टूट के बरसाई देब, बरसाए। कही त बाटे, बूढ़व टूढ़व के हमें देखे के परी, जासूसी करे के परी, काहे कि वह जो चालाक बाटी, त हमहू सवा चालाक बाटेन। हाँ, अब बहुत होइ गया आराम, अब करे के परी हमें काम। हाँ, उहे मतलब कि बूढ़ा के जासूसी। आई था बूढ़ा, तोहार सामत आ बाटे सामत। अगर तू हमसे झूठ बोली त जानी जायू, सही बोलबू त मीठ मीठ फल खाबू, आ जब गलत बोलबू, झूठ बोलबू, हमसे चालाकी करे के कोशिश की त करैला के जूस ना तुहैं पियायन, त हमहू मुनी राम नहीं। ए बहिनी लोग, भैया लोग, झूठै सही, लेकिन बुढ़िया क हरकतिया देख के हमार करेजवा जुड़ाई गए, जुड़ाए। भले बुढ़िया नखड़ा करत होई, लेकिन हम्मे हकीकत लाग ओकर बतिया। अगर असल में हमार बुढ़िया ऐसे होई जाए, होए ना, तो हमार जिंदगी सवरी जाई। हाँ, सवरी जाई बुढ़ापा पे। हे बूढ़ा, आई थे हम, तोहार काल लाई थे हम। छुपाई जा, छुपाई जा, नहीं दाग दाग देबै। काहे रोवत हव रे? काहे रोवत हव एतना रे? हम कहे बाटन हमार सेवा करवाया है? आय? कहे बाटन सेवा कराओ तोहरे लोगन से? हे अम्मा, मानी था ते हमन से गुस्सान है, गुस्सान। हले उठी जा, उठी जा रे अम्मा, खाई ले। हम्मे लाग तोर मूड़ पिरात है, तबै तो हम्मे मारे है, तबै बसंतिया के मारे है। तोर दहिया पिरात हुई, धुनियात हुई। अच्छा तो हमारे धिया लगे, हम्मे खवाई के, हमारी सेवा पानी कई के अपने चंगुल में फंसावे आयु, फंसावे। नहीं अम्मा, ते गलत समझे है, गलत समझे है ते, काहे हमन के मारे है? तोका तो पता है ना, हमरे कबो गलत नहीं करते। हाँ, हाँ, हमारे धिया लोग, तोहरे नहीं गलत करत है तो हम गलत करी थे, हाँ? का मुनमुनात है रे अम्मा? हाँ अम्मा, कसकाई बोल, कसकाई, तोरे भीतरी का खिचड़ी पाकत है का? यही पिस्टल से तोहरे दोनों जनी क हम दाग देबै दाग। ई बंदूक से तोहरे लोगन के खोपड़ी हम छितराई देबै मारी के। जानी जायो, हमसे बदतमीजी नाई। हम्मे तोहरे लोगन के सेवा के जरूरत न बाटे। ऐसन काहे, काहे हमन के संगरिया ऐसन करत है? बोल अम्मा, बोलते। ए बहिनी लोग, भैया लोग, आई गए अब सच्चाई क हम थाह लगाई के, अब लगाई के। आप सबसे कहे चाहित बाटे, जे जे कल के वीडियो में कमेंट किहे रहा, आपन आपन नाव सुन लिहा। वीडियो के लास्ट में आप सबके नाव बोली जाई। और चैनल के सब्सक्राइब कर लिहा, वीडियो के लाइक कर दिहा, और एक ठो प्यारा प्यारा कमेंट जरूर किहा। बोल अम्मा, काहे ना बोलते? बोल, हमन से का गलतिया भय त काहे मारे है आज? भौजइयन के सामने हमन के इज्जत का फालूदा निकाल दी है। फालूदा नहीं, जनाजा अर्थी उठाई दीस हमारे अम्मा। हाँ बूढ़ा, बोलो, बोलो, तनी भरे अपन राज खोलो। हमहू सुनी तू काहे मारी हो अपने बिटियन के, काहे? ये बहिनी लोग, भैया लोग, जतना हमारे बिटिया कांड के यही कांड ना, भरपाई हम करवइबे, करवइबे हम भरपाई। यही के नाते अबहिन नाई बतइबे सच्चाई। अब अपने बिटियन से हम झूठ बोलब झूठ, यानी कि लोगन के फुसलाई के, बहकवाई के, अपने पतोहन के न सेवा करवायन, तो हमहू रूपमती नाई, हाँ नाही। ठीक नाते कहा नाई बाटे, कुछ पावे खाए त कुछ खुआवे के परी। जेतना आज से पहिले हमार पतोहिया, हमार बुढ़वा ससतिया सहे हइन बहिनी लोग, भैया लोग, अब वसरी हमरे बिटिया निका हुए, काहे कि शैतान, चुड़ैल, पिचास, भूत, इनके लोगन के आगे फेल बाटिन, फेल। उन्हरे तो नाव उन्हन का बद्दा बाटे, वसे बड़ा शैतान तो हमरे घर में हमारे धिया लगे ही। अब लीहैं बूढ़ा एक एक से गिन गिन के, चुन चुन के बदला, लेकिन अबहिन देखाइबे ऐसन कि हम हैं इनके लोगन के साइट। बोलती काहे नहीं हो ई बुढ़िया? बोलती तो हमहू के सास में सास आवत कि केकरे ओरही और काहे के अपने बिटियन के मारे। का हो जात है बड़की जीजी? पता नहीं का होत बाटे। देखत है मार खाए के बाद सेवा पानी होत है सासू अम्मा का। ए हमारी जीजी, हम तो पहिले कह रहे हैं ड्रामा हुआ ड्रामा। अब अपने आँखी से देखत है ना अपने बूढ़ा का ड्रामा। हाँ हमार माई, चला चला, हमरे तो खाली बूढ़ा हुआ, तहार बूढ़ा थोड़ी ना हुआ। ये हमारे बिटिया, ई बंदूकिया नकली हुआ, नकली। आ तोहरे लोगन का मारेन, ओके लिए तोहरे तोहरे लोगन से हम माफी मांगित है, लेकिन हमार बिटिया लोग है, तोहरे बुढ़ऊ का, अरे हो देखा भुलाई गयन, तोहरे बुढ़ऊ का नहीं, अपने बुढ़ऊ का है। हम अपने वरी करे चाहत रहन, पतोहियन के जियरा में अपने लिए जगह बनावे चाहत रहन, जगह। त यही के नाते हमन के तू मारे रही। और नहीं तब का, मनई के देखावे के परत बाटे कि देखा हम तोहरे ओर हन, तबे त मनई भरोसा करी, भरोसा। तबे त कहे रहन शैताने के औलाद, तू एतना चेंज कैसे होइ सकत हयू? नाहीं होइ सकत हयू चेंज कबऊ तू। तू हमार भरोसा जीते आए रही, भरोसा कहत हयू। तोहरे पिछवाड़ा पे ना चार लात मारियन, त हमहू चुनी राम कई लाल नाई। देख लियो जीजी, देख लियो अपने बूढ़ा कई लीला। हमें पहिले से थाह लग गए रहा कि बूढ़ा कन के बिटियन का चाल हुआ चाल। बिछाई दी ना हमन के लिए जाल। हे बड़की जीजी, अब तू ही देखो, इनका लोगन के जाल में फंसबू कि नाही, डिसाइड कई लिया। हे नानी, हम तुहे बेवकूफ लागी थे का, उल्लू लागी थे उल्लू? इनके लोगन के चाल में हम फंसे जाबे, कबो ना फंसे जाबे, कबो। हे अम्मा, ते बाबूजी के दिला में जगह बनावे के लिए हमन के निशाना बनाए, निशाना हमन के साधे। वैसे ते सक्सेस होई गए रे अम्मा, सक्सेस। देख, बाबूजी तोरे पे यकीन करे लागिन, बाबूजी बड़ा खुश रही जब ते हमें मारे है। अरे त खुश रहबे करिहे ना हमार बुढ़ऊ, अरे हमार एक्टिंगिया ऐसे बाटे। बुढ़ऊ टूढ़ऊ गंगाराम के बिटिया, जस गंगाराम रहिहैं, वैसे त तू रहबू। तोहरे एक्टिंग का माचिस बारी का हम तीली छुआई दी। भाड़ में जा बुढ़ऊ टूढ़ऊ, अब रद्दी भर भरोसा तोहरे पे हम्मै नाई बाटे, रद्दी भर भरोसा। हाँ नाही, हम तो कहन बुढ़ऊ टूढ़ऊ सुधरी गए हैं, लेकिन ये सुधरिहैं, ये सुधरी जाए ना बहिनी लोग भैया लोग, उहै बहुत बड़ी बात है। चला, होई गा बूढ़ा के खुलासा, बाबूजी बतिया सुन ली। ए सासू अम्मा, अब तोहार काल आई काल। ई कहत बाटी, खुद से खुद के गोड़े पे कुल्हाड़ी मारिया के जीजी। हे हमार ललका जीजी, अच्छा भा नहीं कि बूढ़ा खुद से खुद के गोड़े पे कुल्हाड़ी मार ली है, नहीं तो हमन का तो भरमित कई दिया रही भरमित। बोला हमार बिटिया लोग, हम वसम बाटे ना वसम, वसम के बात करत है रे अम्मा, ते औसम बाटे, पौसम बाटे, बहुत प्यारा प्यारा मौसम बाटे, ए नाही ता। ये बहिनी लोग, भैया लोग, बाबू लोग, जे जे काल के वीडियो में कमेंट किया रहा, वनिका वनिका इनाम बोले जात बाटी मोटका बहिनी, त सुने आप सब ध्यान से। अरे ऐसा कैसा बोले जात हई बिना हमरन कैली है? वाह हो बनवारी के अम्मा, आजकल त तहार तेवर बदला बदला लागत। कहिया से पतोहिया वाली करे लागी? हम त देखत रहन हमेशा पतोहियन का गरियावत रही, लड़त रही, बाजत रही। का है ना बहिनी, तुमसे एक ठो बात कहिया चाहित बात। हर पहलू जिंदगी का इम्तिहान होता है, डरने वालों को मिलता नहीं कुछ भी जिंदगी में, और लड़ने वालों के कदमों में ही जहान होता है। वाह वाह, वाह वाह, का गजब कई शायरी मारी है। वाह सासू अम्मा, कहाँ से सीखी हो? कहाँ से नाई सीखन बहिनी, अरे सुप्रिया बहिनी जौन हमार प्यारी सब्सक्राइबर ही, वनही लिखे रही, लिखे, त उहे हम बोल दिया बाटे। अच्छा, त चलो अब बूढ़ा बैठ जाओ, बैठ जाओ, आए काम ना बोल ढारो, त आओ जल्दी से। तहार बदला बर्ताव देख का हम खुश होई गए, हमारे दिला गार्डन गार्डन होई गए। त शुरू कर दे पतोहिया। राम कुमार जी, आपके शुक्रिया। कादिर शेख जी, आपके भी शुक्रिया। सुप्रिया जी, आपके धन्यवाद। आरजू खान जी, आपके भी बहुत बहुत शुक्रिया, तहे दिल से शुक्रिया। अभय चौबे जी, आपके धन्यवाद। दीपा मिश्रा जी, आपके भी शुक्रिया। अभिषेक कुमार जी, आपके धन्यवाद। गोलू कुमार जी, आपके बहुत बहुत शुक्रिया, तहे दिल से शुक्रिया। दिव्यांश यादव जी, आपके शुक्रिया। सोनल सिंह जी, आपके भी शुक्रिया। मुबशिरा सैयद जी, आपके धन्यवाद। खुशनुमा खान जी, आपके बहुत बहुत शुक्रिया, तहे दिल से शुक्रिया। बालकेश जी, आपके धन्यवाद। नेहा राजपूत जी, आपके भी शुक्रिया। अनीता जी, आपके भी शुक्रिया। सोनी कुमार जी, आपके बहुत बहुत शुक्रिया। आप सब लोगन के तहे दिल से धन्यवाद। धर्मेंद्र जी, आपके शुक्रिया। रानी मिश्रा जी, आपके धन्यवाद। अनमोल विश्वकर्मा जी, आपके भी शुक्रिया। मोहित जी, आपके भी धन्यवाद। आप चारों के शुक्रिया। मोहम्मद इरफान जी, आपके शुक्रिया। गीतांजलि सिंह जी, आपके भी शुक्रिया। जय हिंद सिंह जी, आपके भी शुक्रिया। विनीता सिंह जी, आपके शुक्रिया। मोनू चौरसिया जी, आपके धन्यवाद। अंजलि पटेल जी, आपके भी शुक्रिया। आप सब लोगन के शुक्रिया, शुक्रिया, तहे दिल से शुक्रिया। तो हाँ बहिनी लोग, भैया लोग, बाबू लोग, यतने रहा कमेंट वाला नाम, जवन की मोटका पतोह संगरी संगरी हमरे सब जनी बोल धारे बाटेन वीडियो मा। आप सबसे यह कही जाई, हमरे चैनल के सब्सक्राइब कइ लिया जावा जाए सोना कॉमेडी टीवी का, आ वीडियो के लाइक कइ लिया जावा जाए। वीडियो के नीचे एक ठो प्यारा प्यारा कमेंट जरूर से जरूर करा जावा जाए। आगे आवे वाले वीडियो मा आप सबके भी नाम बोली जाई। हाँ, तो बस आज के लिए इतना ही। अब मुलाकात।